झंझटी, ए झंझटी, अरे देखत हो भइया, कतिक नीक मेहरारू जाति बा। रामो राम, आज तक हम एतना सुंदर मेहरारू नाई देखे रहन हो। अरे झंझटी भइया, हम्मे तो लागत है कि भगवान एक महीना के फुर्सत लइके निश्चिंते बनाइन है हो। रामो राम, जो हम्मे मिली हुअत तो हम खाली 24 घंटा कुर्सी बैठ के एकर निहरबे करित और दूसर कौनो काम करबे न करित हम। अरे भोलवटन भइया, मरवावे के व्यवस्था ना बनौते दादा तो बहुत नीक रहा। भौजी के आना आहो पार्लर से और शांति बनाए खड़ा रहो, दूसर मेहरारू ना देखो भइया, नाहीं यहीं कहूँ पार्लरवा में होइहैं और जो देख लीहैं भइया तो यहीं बवाल काट दीहैं अब्बे। काहे नाहीं मानत हो भोलवटन भइया? जा झंझटी, जौने मेहरारू के नाव लइ लिहो, कुल दिमागे के सत्यानाश कइ दिहो तू। कम से कम देखाइ तो दियो महाराज। देखत हो कस लक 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 चमकति बाटे, कसम से एकदम से हम आज तक नाहीं देखे रहन, उहै तो तुहसे कहित बा झंझटी। भोलवटन यस है ना, जाए के वनके हस्बैंड से पूछो, वनके पति देव से मिलो, पहिले पूछो कि वनके मेंटेनेंस में केतना खर्चा वो करत हैं, तब वो एतना मेंटेन हैं। अब उनसे जाए के पूछो कि का स्थिति गुजरत है उनके ऊपर। दूसरे के मेहरारू बहुत नीक लागत है, आपन छोड़ के। हे झंझटी हे, देखो आवत बा हेरैया, आवत बा हो। तू भोलवटन लागत है, आज फिर मरवइबो हम्मे तू। अरे यार झंझटी, तू चुपचाप खड़ा रहो, हम्मे बतुआए दो, तू कुछ बोलो भर ना। अरे मैडम, एतने घमवा में कहाँ पैदरे जाती है मैडम? अरे जब तू कह देतू तो तुहें कन्हवा बैठा के और घरा तक पहुँचाए के आइत हम। कहाँ घर है तोहार मैडम? एक दाईं आदेश करो, हम घर तक छोड़ के आइब कान्हे बैठा के तुहें। और एक चीज कही मैडम, कसम से तू बहुत सुंदर लागत है, हीरोइन फेल कइ दिहे है। कहाँ घर बा तोहार, एक दाईं बताए दियो हम्मे। दहिजरू क पूत, मने तू अपने मेहररुआ के नाई चीन्हत हो। तुहसे कहन रहा कब्बे नाई कि आओ पार्लरो हम्मे लइके चलो, और तू हियाँ खड़ा होइके मेहरारू देखत हो। अरे मंथैला तू? कहन भोलवटन भइया, तू बवाल कराए के रहबो हम्मे लागत है। लियो, होई गे बवाल ना, मने तू भौजिन के नाई चीन्हि पायो। हे भगवान, हे हरि राम, कौने दुनिया में हम चला आएन दादा? ये अगर ब्यूटी पार्लर वाले मिल जाते तो उन्हें चीर के हम झुरवाई दीत। मने यस पोत पेंट दियत हैं कि अपने मेहरारू चीन्हब दुश्वार होई गे बा दादा। कन्हवा बैठा के ले चलबो ना, आज तू हमें कन्हवा बैठा के लेके चलो घर तक। चलो तू घरे पहुँचो, आज देखो हम तोहार कवन दुर्दशा करीत है। अब कान्हे बैठा के लेके चलो तू हम्मे, पैदल तो हम नाई जाब आज। हे मंथैला, बहुत बड़ी गलती होई गे, माफ कइ दियो हम्मे। अब ऐसन जुलुम ना करो, कन्हवा वन्हवा ना बैठो, वैसे पसली हमार ये सिंगल पसली के मनई है, देखत है। अरे सारे पार्लर वाले काव नाई कराए दीहैं दादा। अरे भोलवटन, तनिका तारीफ करो भौजी की, खुश होई जाए। वैसे एक बात कही मंथैला, हुए चाहे जौन, लेकिन बड़ी सुन्नर लागत है वो आज, एकदम हीरोइन फेल फुरै तू कइ दिहे है। ई तोहरे तारीफ के हम भुलाए वाली नाई है कि तुहे खड़ा होइके मेहरारू छेड़त रहो। तोहार आज दुर्दशा होई घरे तो होई। अब कहो तो यहीं से पीटत तुहे हम लइके चली। हे देवी, ऐसन गलती न करो देवी, बभनान बाजारी में खड़ा है, बहुत जान पहचान हमारे हवाए देवी। चलो घरे मार लिहु जौन मारे के होई, लेकिन हियाँ न मारो देवी। अरे भइया भोलवटन, हियाँ बजरिया में काव करत हो भइया, एतने घमवा में? आ ये कवन मेहरारू हो भइया? अरे काका, यह गलतिया तो हमहू से होई गे, वही सजा खरती तो खड़ा है हियाँ बजरिया में। ये मंथैला हुआ, हमहू नाई चीन्ह पाए, वही चक्कर में मिस्टेक होई गे थोड़ा के, और का बताई हम। मंथैला बच्ची, तू ही हो? हाँ काका, हम ही होई। गए रहन काका पार्लर में तैयार हुए, तू बियाहे में जाए बा, और पार्लर में से निकलन, ये हमही के नाई चीन्ह पावत हैं। और हियाँ खड़ा होइके दूसरे के मेहरारू जान के ओकर तारीफ के पुल बांधे जात हैं, ओकर कान्हे बैठा घरे छोड़े ले जात रहे हैं। अब बच्चा यस है, चीन्ह तो हमहू नाई पाएन मंथैला बच्ची, ये पार्लर वाले जवन नाई तवन कराई दिए सारे ये। अच्छा यस है, चलत जाओ घरे, हियाँ घामे में बवाल ना काटो, आ गलती होई गए तो मिस्टेक होई गए तो का करबो का खरती। चलो घरे हुई निपटारा कइल हो जौन होई, घमवा में झुराओ ना। अब भइया, जे भी दर्शक देखत हैं वीडियो, जे जे अपन मेहरारू पार्लर लइके जाओ, वो निकरत के समय ध्यान रखो कि दूसरे के मेहरारू के साथे ना चला जाओ, इतना ध्यान जरूर रखो। काहे से हुआँ जात हिन अंदर दूसर के और निकरत के वहाँ चेहरा बदल जात है।